है, चली का कि देख ली काम वाम मिले। अरे बप्पा रे, वहाँ तक उ सरवा आए ना आए। आवे सारे के, उ हरामखोर सरवा हमें यहाँ बैठाए के चला गवा। आवे दे, आज ओकर खबर ले कि सरवा कहाँ घूमत है। टाली लई निकला रहत है ने, कर ले खबर। आवे दे। गोजी टेक रखे है, वो गोजी नहीं के ऊपर आज बरसे। इतने बताओ भैया, घरे में इतना ईंटा कुल ई नाई देख सकते हैं, न दूसरे के यहाँ गए हैं। आय, आवे दे, ई देखा, ई कुल आपन नाई देख सकत हन, दूसरे के लेबराना करे गए हैं। और खेत जोते बिन कहे रहे, जोतवाए हन कि नाई, और पैसा वैसा कुल लेहे हन, खाद ओद के सब के। इनका खबर लेइत, आवे दे, आवे ये तब इनसे मिलित है। आज त लेट भवई बा बाप, तू ककवा मरबो करे। आज ककवा टेहो हो इनके मारे, कैसे ओके मिलाई? कह देबे काकी से मिलाई करे, करे काकी से मिले, नहीं ना बोला ना ककवा फिर मारे हमके। कि ना ले ककवा और मारे हमके। तुम्हारी कुछ और। कका हो, ए कका। आ डंडा टेर अब इन्हें कायदे मारब आज। आवे दिन है, आवे दिन। ये तो आज एक सोच फोच कह के ना पहले। चला डंडा सही हो गया बा। कका हो! के हव, चली देखी पहिले। अरे सारे, ते कहाँ रहे? अरे काकी से मिलाई। काकी से मिलाई? झूठ बोलबे? नहीं। बोलबे झूठ? सही सही बताओ, कहाँ रहे ते? टाली लाई कहाँ गए रहे? बैगन। गा रहे कतो लेबराना ढूंढत रहे। क्यों सारे, ते मुँह में का खाए है? अरे, ई का खाए है? बिल्कुल पानी। गरियावत है। करे, तोके पैसा देहे रहे, ई करवावे बिन, केवाड़ी त घर तो देवे लाया ना ने। पहले कबे खेत जोताऊ कि पहले ये कह दे भाई, खेतवा जोतावे बिन दे रहे ना। बोले होते त केवाड़ी तोड़वाए है, कुल मिले से घरवा कू करवाए है, कुल हम ही करी। करे, तोके पैसा दे रहे खेतवा बिन? हाँ, वो खेत जोतवावे बिन ना। त मैं परेशान पगलवाए देबे, घर देहे है यही बिन तोड़वाए देते केवाड़ी सबसे। अरे केवाड़ी काम काज का नाई है त। केवाड़ी मराबे हमरे यहाँ से। हमारा बतावा सुनो बा, केवाड़ी नहीं लगी है। कमात हा ना सार, कमात हा ना, नहीं लग जाए। घर है तो वही कमाई दूर है, लेबराना कर। करे, त खेत जोतवाए कि नहीं? खेत जोतवाए, चला, खेते में पूरा कहानी तो बताई देबू। चला। चलो। करे, ई दरवाजा कैसे बंद होए? आराम से करो, आराम से। दरवाजा कैसे बंद होए? चला, हम बंद कराए देबे, चला। मिस्त्री बुलाई के आराम से। खेते में इतना बछवा, त सरसों लगाए का मतलब? त यहीं रहा कि खेते में घर दे दे है, तो बछवा नहीं देख सकते? का करी अब? तो कितना काम करना है? चल जल्दी चल, जल्दी हाँक, जल्दी हाँक, जल्दी हाँक, जल्दी हाँक। हाय, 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 हाय। करे? खेते में कब बोआए है? गेहूं रहा, माई कहिन गेहूं बचावा, गेहूं ही बोई दे, गेहूं बोई दे। तोके कितना पैसा दे रहे? सरसों का। तब पैसा का भा सरसों का 1000? अरे गेहूं बोई दे, फिर जात रहे, फिर वही सरसों खरीदे जाते ही रहे। हाँ। से दोस्त मिल गए, पार्टी दे दे वही 1000 में। दोस्त मिल गए, पार्टी दे दे। और आपन ई खेती ना देख सकते थे? अच्छा, मन गेहूं बोए है ना। अरे, फोन आए रहा तोरे मम्मा कैसे? हाँ। अरे दोस्तों मिल गए, पार्टी दे दे रहे हैं। तोरे दिमाग में ना आवत कि खेती करब कि दोस्तन क्यों करब, हाँ? लाइफ में दोस्ते साथ दिए, खेत साथ दे। का कहे? एक गैया फिर रिपीट कर, रिपीट कर। अगर मान ला राशन खत्म होई, के दे? दोस्तों पैसा दिए, खेत दे पैसा हमें लोग के। अब तो ई मामा के यहाँ गए रहे, सुने है? हाँ। फोन आए रहा कि कहे नु चोरवा पहुँचे नहीं ने। ये, तो काहे के बुला के बुला दे रे? यहाँ, यहाँ आओ, यहाँ आओ। अरे, अरे, ए, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। का बा? यहाँ आओ। जान छोड़ा, भाग गई बुढ़वा सरवा। यहाँ आओ। का बा? का कहे हैं? कुछ नहीं। और सरसों भरे लाया होई के बा? अब हाँ का बा, खादे ना डाले तो भर देबे। अपने मनमानी होई गया है, ते मराबे। ते घरे ध्यान ना देते। तो दोस्तन यारन में ज्यादा तई होइ गया है, तोर मन बढ़ गया बा। तो का करी तब? खेती कियार देख, खेत कियार नहीं देख सकते? कितना देखी? कितना देखी? आँख नाई ने, गोड़ नाई ने, बछवा भैंस देखे न कितना आए रहा। तो हम का करी, माई तुम सरसों नहीं बोए। सरसों नहीं बोए का, गेहुआ तो होए, उन्हन बछौना लगे लिया पहुँचे ही का? तब का? तई हमरे मूड़े कुकर थे त सुधर गयो।